चंपिया करा यार, ठोका, ठोका, ठोका। जाना ला गुरु। हाँ भैया। हमसे एको लड़की यार पसंद ना आया है। का बात करे यार, तू टेंशन काहे लेता है बच्चा? तोहका लड़की के लाइन लगाए दे, कैसे नहीं फंसती है, समझा? लड़की फंसाओ कोनो बड़ी बात नहीं है, लड़की बहुत आसानी से, बढ़िया ठोके। हाँ भैया, और काम बतावत है, ऐसे ऐसे पहले जाए लगे लगे लड़की के, मतलब लगे जाए, हाँ। ओकरे बाद जब वो थोड़ा इशारा करे, तो वही पर एक ही शायर बोल दे बढ़िया से। ओकरे सामने जाए, शायर जब बोलबे, तो शायर ऐसा है कि दिल है एक मंदिर। वाह, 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 वाह। तुम उसकी मूरत हो। वाह, वाह, वाह। खुदा की कसम, तुम बड़ी खूबसूरत हो। वाह, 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 वाह। आदाब, आदाब। तो गुरुजी, हाँ। ये जाके बोलब ओकरे सामने। सारे। हाँ। एका कहबे तो उठाए के चप्पलवा मारे तोहर गड़िया फाट जाए। अरे, एका नहीं कहे के है। एका सुनाए के बाद सीधा जाए के चाप के बगैर डेराए सीधा कह दे एक बार, हम तोसी प्यार करी थे, I love you। समझा? हाँ, मिजा, मिजा। और तनिक यही रटे जा जौन शायरिया बोले, दिल है एक मंदिर, दिल है एक मंदिर, तुम उसकी मूरत हो, तुम उसकी मूरत हो, खुदा की कसम, खुदा की कसम, तुम बहुत खूबसूरत हो। तुम बहुत खूबसूरत हो। शाबाश बेटा, प्रैक्टिस करे रहा। का है भौजी, तू काहे लकड़ी काटत है? तू इतनी सुंदर बा, तू करिया हो जाबू। चूल्हा जिन खड़ा, गैस ही बनवा करा। का ए ननदो, तू का जनबू? हमरे किस्मत में तो इहे लिखा बा, लकड़ी ना काटी तो खाना कैसे बनाई? का भौजी, ई का कहत? गाँव तो बहुत करिया कलूटे हो तो गैस बना, तू तो इतनी सुंदर है, तोका तो गैस बनवा चाहिए। का बताई ए ननद, इन्हन का अगर गैस लावे क कहब ना, तो हमका मिल के खूब मारिहैं, पीटिहैं, और लागत है वही चूल्हे बनावत बनावत हम खुद ही एक दिन मर जाबे। काहे भौजी, तू चूल्हा जिन मरा, भैया गैसिया भरा दी, इतनी सुंदर यहाँ। तू ठीक कहत गया ननद, अब हम इतनी सुंदर अही, अब चूल्हा पे खाना ना बनाऊ। इन्हन का चलते ही कह देब गैस भरावा ना, एक दिन हम खाना ना बनाऊ। बतावा, गाँव में इतनी करिया कलूटी आया, सब गैसी बनवत या, हम चूल्हा बनवत ही। इन्हन के दिमाग खराब है। हम अब एक दिन खाना ना बनाउब चूल्हा पर। गैस भरइहैं तबे खाना बनाउब, नहीं खाना ना बनाउब एको दिन हम। काहे भौजी, तोरे अबहीं अकल आए, जो हम कही अपने का, हम जाती अपने घर। बतावा ले, हमार ननद हमरे खूबसूरत क इतना तारीफ कइके गए, और हम अपने नैहरे में ऐसे चमकत रहे शीशा जैसे। हाँ, हियाँ हम खाना बनाए के एकदम करिया होइ जात रहे, लेकिन आज हमार नंद हमका बखान दी कि भौजी तू बड़ी खूबसूरत यहा। अब हम एक दिन हियाँ लकड़ी ना काटब, ना बनाउब हम खाना। जात ही हम गैस भरइहैं तब खाना बनाउब। चेला, रटे रहा यार, जौन बताए मंतर उ शायरिया। हाँ, हाँ, गुरुजी, एकदम रटे रहा। एकदम रटे रहा। दिल है मंदिर का, तुम उसकी मूरत हो। खुदा की कसम, तुम बड़ी खूबसूरत हो। ये खत्म हुआ, भाग। वाला ना सिस्टम बंद गुरुआइन आई गई। दिमाग तो ज्यादा खराब हो गया। अब तू लव गुरु वाला चक्कर छोड़ द्या। का दिमाग खराब है का? उ हमार चेला है, इतना बढ़िया ना चंपी हमरे मुड़े करत रहे और एक ही तो हमार गोड़ो मींजत रहा। तहार दिमाग हमेशा खराब है, तनिक ओके सेटिंग नहीं होती है, टाँका नहीं भिड़ता है ओकर। यही में तनिक ओका हम ज्ञान दे दीन तो कौन गलत कीन? तू हमार गैसिया भराए दे बस। गैसिया, गैसिया से अच्छा, गैसिया में कौन पोस्टिंग मिले था पागल? गैसिया से अच्छा चूल्हुआ में बनावे, लकड़ी तो गांज यही लाए लाए मोट मोट। ओका जौन काटे के, काटे। ए, काटे के, तू काटबू और के काटे? लाए के धई दे, ओका काटा और बनवा वही लकड़ी पर। चूल्हा बनवत बनवत हम करिया होइ जात ही। करिया होइ जात है, मुँह ना तो देखा इनके, करिया होइ जात है। का नैहरो रहू तो बहुत गोर गोर रहू का? बहुत फायदा रहा था, सीधा लकड़ी पे बनवे क्या है तो लकड़ी पे बनवे क्या है, समझो कि नहीं? लकड़ी पे खाना ना बनाउब, गैस भरउबे तबे खाना बनाउब। तोका हम लकड़ी के एक ठी मतलब बताए देते हैं। हाँ। समझू? यही लकड़िए से गैसिया बना था। लकड़िया इहे ढेर रहा था, जहाँ अगर काटी रहा था, तो जब ई लकड़िया पृथ्विया तनिक उल्टत पलटत है ना, तो लकड़िया दब जात नीचे। जब नीचे चली जात है, तो यही लकड़िए से गैसिया निकरा था, और वही गैसिया से खाना बनत। तो अब तुहिन समझा अपने हिसाब से कि लकड़िया से जब वो सड़ जात है, तब वो गैस बना था। तो ओसी अगर खाना बनउबू, तो खाना कितना बिसहला होए और स्वादिष्ट न रहे। और लकड़ी से बना था, अंगुरिया चाटे के मन कही जात। देखो, लकड़ी के सुनते मार हमरे ढेकार आइ गए। देखो, जब लकड़ी के इतना सुनते मान अगर इतना स्वाद आ जाता, खाना कितना टेस्टी बना था, समझ में आए तोरे? अगर ना बनउबू चूल्हा पर ना, हम कुछ नहीं जानी, हमका गैस चाही तो चाही। अरे गैसी से कितना फायदा है तोरे समझ में नहीं आवत रे, हाँ? हमरे बहुत समझ में आवत, हम कुछ नहीं जानी। अरे देख, अगर लकड़ी बनउबे तो कितना बचत यहाँ पता है? 1000 रुपया बचत यहाँ। 1000 रुपया अगर साल भरे में बचत यहाँ तो कितना पैसा होइ जाए, तोरे समझ में नहीं आवत। तोहरे कहूँ भूत चढ़ा दे है का रे? हमका के चढ़ाए दे? गैसी के, हाँ? अबे ताई तो नहीं तय करिए होइ जात रहे, अबे ताई नहीं गैस नाटक करत रहे, अब तोहरे ज्यादा गैस के नाटक सुझाई गया है। हाँ, हमरे सुझाई है, हमका गैस भरावा, भरावा, हम नहीं जानी कुछ, हमका गैस चाही तो चाही। ऐसने काहे होए? और अरे तो जान ला तो हम मुँह न खुसमुड़ दे एकदम। अबे जान तू नहीं तू हमका। बतावा ले रहो। गैस पर आज तलक हमार आजा परपाजा नहीं बने। और गैस पर खाना ना बने तो ना बने, चूल्हा पर बने। समझ में आए कि नहीं? ज्यादा और हमसे अपने औकात में रहू, औकात से बाहर जिन जाऊ। मेहरारू हो, मेहरारू खान रहा। औकात के बात जिन करया। नहीं तो का कइ लेबू तू हमाया? का कइ लेबू? तू गैस भरावा बस, हम कुछ नहीं जानी। बतावत यह तू। तो समझ में आई गया तोरे? ऐसने करे क्या है सब चीज? ज्यादा जौन हमेशा काव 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 करता, ज्यादा भूत ना चढ़ाऊ। बताए देते, बियाह कइ के लाए ही तो यहाँ कौनो नहीं है। तू आई यह बताओ तू। हाँ, तेहन कड़बड़ात हा, दुनिया के बात बकवास नहीं है। अरे नहीं से पूछा यार, मारे यहाँ दिमाग चाट आया है यार। बाबू, तू गैस भराई दे। हाँ, गैस? अरे, खाना खाबे तू? हाँ, गैस भरवा दा। देखा था? गैस से खाना खाब तो हमरे पेट फूले, हमार पछवाड़े से गैस फूल जाए। उहे तो हमहू कहत है यार, साला गड़गड़ाए लागत है। हाँ। और आगे पीछे से कुल यार धुआं निकरे लागे यार। निकल जाए, बहुत परेशानी होए भैया। पुरानिया हमार कबू नहीं खाए हैं। अब बताओ ले, 1000 रुपया खर्चा है, 1000 रुपया। लकड़ी खाना बने तो बढ़िया रहे। हाँ, फायदा रहे यार। हाँ? हाँ? तो? हैं? बताओ ले। गाँव देखा कितनी करिया करिया मेहरारू वहाँ गैसी बनवत ही हैं। तो करिया करिया हैं तो का उन गोर होइ जाती हैं, गैसी बनवती हैं तो करिया हैं तो करिए रही है ना। तो हम तो गोर ही, हम तो करिया होइ जात। अरे तो तू गोर यहाँ तो गोरी रहबू, करिया कहूँ नहीं होइ जाता है। तोहार दिमाग खराब है, चूल्हे पे बने खाना, ठीक है? 1000 रुपया लागे गैसी के भराई, 1000 रुपया बचे। अउ का, लागत है तबे गैसी पर। हम चूल्हा पे खाना ना बनाउब, आपे बनवा, गैस ना भराउबे तो हम खाना ना बनाउब। अब चला देखा जाए बाद में, अपन लकड़ी सकड़ी तो कुछ बनवत खात जाब। हाँ? 50,000 रुपया कहाँ से आए? हाँ, उहे तो मौका आता है। हाँ। हम ना बनउब, आपन बनवत जा, आपन खात जा, जब तक गैस ना भरउबे, तब तक खाना ना बनउब। बाबू हो, तू टेंशन जिन ले, इनका झड़क के जात यहाँ जाए दे, खनवा हम बनाउब यार। तू खनवा कहाँ से बनउबिया भाई? तू का बने पउबिया खनवा? तोरे बस के नहीं ना। अरे यार, बनाउब यार, तू बता, बता यार। आए कि गैसिया भरवा दे। अरे यार, 1200 रुपया लागे यार। का करबे, बनई न पउबे, दाल भात उहे बनउबे उहे। अरे तो हम खुदे चापब, तू चपाउब यार, बनई के यार, तू काहे टेंशन लेता है? अरे तू साथे जा, भरा के लावा, दुनियादारी छोड़ा, जाके भरवा के लावा। तू बहुत लाइफूसी करता है, का हुआ? गैसिया ओकर भरवा, लाइन तो नहीं मारता तू? तो भराए दिया जाए गैसिया, नहीं तो खाइए को न मिले, हो जावे सारे हैरान। तू अपने काम लहावत है, हमका लागत है यार। तू परेशान हो जाबे, हम बताओ, तई न बने पउबे, न किया पउबे। तोहरे तो सारी तिगड्डी नहीं लगाई है। हमार तिगड्डी नहीं, कहूँ केहू लगाए हो तो गाँव से बाहर के आदमी के हम लगाए। ठीक है, लाओ, 1200 रुपयो लावा, जानी हम तो का। अरे जा भरा के ले आवा, पैसा धरे आ, जा तो भरा के ले। का जब हम कहा थे हम खुद चपाउब तो काहे नहीं समझ में आवता है? तो न हम बनाउब ना यार, तू काहे परेशान करता है? भरा न पउबे, जा भरा के लावा गैसिया, तू बना न पउबे खाए के। हैरान जिन करा, जाए तो यार मारे यार सास पतवा और ससुर दोनों जने मारे यार दिमाग खराब कर दिया यार। साला कहाँ से हम अच्छा खासा लबगुरु का अपन दुकान चलावत रहे। अरे भाई, बने न पउबे, बहुत परेशानी होत खाना बनवे में। आ जा 1200 रुपया लागे भरा जावा। पहुड़ा राधे हुई खटियो पे पदबे धाय धाय ना, समझ में आई जे तोरे जौन बहुत गैस गैस करता, गैस भराई जे पेटवा भी तो कहा भगवान कृपा रही, भगवान एक ही मशीन दे दे हैं कि ज्यादा गैस भराई जात तो बहरे हुई जात, नहीं तो जान ले बहरवा ना होते ना तो पेटवा तो हाइट में फूट जात धड़ाम से। अरे तो जितना बोलत हा तो फिर उतना काम ना होए भाई, परेशान हो जात जावे यार। भरा लावा, गैस लावा। पैसा रखे है कि नहीं कुछ? हाँ, पैसा जा भरा के लावा। हाँ? हाँ, जा भरा के लावा। ठीक है। अब पादे जिन, गाड़ी में टेप लगाए ले, बताए देते हैं। नहीं, पादे में जाते, हाँ। भरा के लावा। नहीं तो बाद में कहबे हमार पेट फूलता है ना। नहीं भाई। हाँ, धुई मारे ना तो फिर बताए कुछ नहीं है, हमरा रहा। हाँ। पेट फूले उले लेके हम आवत है, बताए देते तो हैं। हड़कावत रहे ओका। चलो। लावा उठावा, नहीं है। अरे लावा उठावा। जाए, लावा भरा जाए। भरा है लौके, कतौ भरा है पर बे। पोकर पोकर करत रहत है। चला। जा भरा लावा।